का भा? हमार साड़ी जानत है? ना, ये साड़ी ना जानित हम। अलमारी में धरे रहे, का होइ गे, तुहूँ ना पता है? ना, या नहीं पिए होइए, लइ जाके बेच बाच के। एक तमाचा मारा बन चली, अब खा ले, बतावत यहाँ। हमहू के नहीं ऊपर सका, बता, मैं इतना नीक नीक साड़ी लइ गया, सब बेच डाया तू। सड़िया तो अबकी सब नीक नीक मिली यहाँ। का बा, हियाँ दुकान लगाए तू बैठी है? कुछु ना, ये सड़िया यहाँ देखत ही, जौन हमरे भैया हरे देहे, यहाँ देखत ही नीक, यहाँ सब अबकी सड़िये। ते एका काम करा, कथरी बनवा ले पहले। इतनी नीक नीक साड़ी कथरी बनवा ली, आय? तो भैया तोका साड़ी दे दे हैं, हमका का मिला बतावा? और जौन हुआँ जाए के पौआ चढ़त तोहरे, का लेबे तू और? अरे बड़ा पिया दे है तो भाई, हमका बतावत है तू। नहीं, नाचत रहत है, वहीं पी के बतावत है तू। का लेवइया है तू, हमका ही बतावा। अरे खर्चा बर्चा हम करी, तोका तो साड़ी मिल जात, हमका का मिलत बाबा जी घंटा? अरे तो हमसे साड़ी पसंद कर ले, ले जा, कुर्ता पैजामा सियाइला है ना। ये पहन के चला जा ससुरारी, दिखाऊ अब ना, देख ले जा। तो चलो ना जाते हैं। का जानी का वे लई हैं। नीक यहाँ सड़िया? अरे नीक हो का, हमरे हेले काहे लागत है? काहे ना हेले लागे, तोका खरीदे के तो ना होए इतना कपड़ा। हाँ, सही कहत है, हमका खरीदे के न होए। जितना कपड़ा आज तक पहिरत है ना, सब नैहरन सब ये मंगाइन के जान ला, बस ये मंगाइन वाला पहिरत ही है। फालतू ना बोला, ठीक है कि ना? पाइत नेग में मांगित बतावत है तू। का तू देखत ह? कुछ नहीं, इहे पाऊ। हाँ, ये सड़िया पाए देखा नीक नहीं है। नहीं जाऊ का बहन का हुआँ से पहाड़ दे देंगे का सब ये? का होए पहाड़? ठेल के घर बनाऊ क्या? कितने कितने पाए आई सब सड़िए? भैया खरीदे हो नहीं सब केहू वहाँ, अब हमका का पता का रेट होइहैं, लेकिन सड़िए नीक नीक लागत हैं, कितना हो, 1-1 हजार से कम थोड़ी होइहैं। अच्छा ये बतावा, आज दाल फ्राई भा है, बढ़िया धनिया उनिया डाला है का? हाँ, काहे का? दांतों में तो धनिया फंसा है। ज्यादा बोला ना करा, आय? का मैं चारू टाइम बरस करत रहब का धनिया निकारे बिना? नीक यहाँ सड़ियन ना? हाँ, हाँ, बहुत नीक है, नंबर 1 का। चला ठीक है, फिर नीक यहाँ ले जाते धई देत ही, ब्लाउजो ले जाए हमार सियाए लाया, आय? बस ये करेन के है, लौंडे राखी बन्हान भाग गए कमाए, हमका तो यहीं रह गया, हमका जाए थोड़ी है बाहर, हम ये ब्लाउजे सियाए जाए जाए। तू बाहर चला जाबा तो हियाँ पी के टहरे के, बतावा। परदेस जाए कहा जे न, लौंडक देखा था हम। ऐसा है तोरे ससुरारी ऊ, हमरे ससुरारी वाले बहुत नीक ना है ना, उन्हों सब पियत हैं ना। पियत हैं सब, लेकिन लिमिट में रहत हैं। तोहरे खान ना पीने हाँ, लिमिट रहत है। अब अपने बाबू को देखा, संझा ज्ञान पौआ मारे खड़बड़ा जाए, वहीं साइकिलिया गिरे ने के माई के चोर, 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 तो बाबू का ना, ए बुढ़ैया के माई हम ही। अरे तो कोनो जरूरी है, हुआं चीजिया की तू गावा? जौन बतावत या हमका बड़ा गावत है, जाना हम इतना ऊ होइए बाटे। अरे तो हमरे बाबू बुढ़ापा, हाँ, तू बुढ़ापा ना, ठीक है कि नहीं? ना, ना, बुढ़ापा, हाँ, ये कहाँ ऐस करे, तो का सब धरा अपन। चल। धरा भैया का हुआ तो का भैया देव का हम पियावे। हमारे में दारू बाबूजी का सब। काहे का? ना, मतलब कि जान दिया, अगर गायब कर देंगे तो ना पीऊ डइए बेच बाच के। बतिया सही कहा था, इनके हमका भरोसा ना रहता है ना, तनी तनी जब गेहूं चाउर ले जाते हैं बेच के पिड़ावत हैं, तो ई तो साड़ी आटे। और का? भाई देता ही का चोराइन के धरवाल मारी में। ठीक। ए साड़ी वाले, भौजी साड़ी चाही? हाँ भैया, चाही तो। साड़ी चाही भौजी? चाही तो देखावा देखी। हाँ, ना ले। कैसन देहा सड़िया? भौजी, 1200 के है। ऐसन करे का दोहर कैसे रखू ले फिर? काहे का, का बा? अरे देखा तो पहले, पसंद तो करा कम से कम। इतना महंग देत बाटा के ले का? देखा भौजी, पहले उतनी जिन पसंद आई है तो उतनी ले देख ले सब पहले। ये वाला सही लागत बा, बताओ कितने के देबे का? ये है 1000 रुपये का। और तू जैसे जैसे भूसा भरे रहे का, ऐसे मनई का दोहर ओर के तनी ढंग के भरे रही। तोहरी खान बहुत जनी मिल जाती ना, ऐसे उतनी देत है, इतने ऐसे भर लेत है। हाँ, तो मैं जब चार मनई देखिए ओका, तो ओकर टाइम लगबे करे, ओकरे बाद तब एक दोहर के अपने आप से रखे के चाही, खोल उठत तब। तो जब हमका दिखाइन का, बेचैन का, का मतलब आज दोहर के रखी फालतू? का वा होई लेके आया है? भैया, साड़ी आटे। अरे, साड़ी तो बाटे, लेकिन का करवइया, का लेवइया का तू? हम का लाइली पहिने बिना? तो मारा। कैसन देत बाटे? झोलवा से निकाल के। अरे, झोलवा से निकाल के ना यार, रेट एक ही बतावा। रेट एक 1000, एक 1200 बताए ही। बहुत महंग देत बाटे, रहा दले का। हाँ, महंग तो है भाई, इतना महंगी साड़ी थोड़ी है। अभी वाली मुश्किल से ज्यादा से ज्यादा 500 को होए दुकान पे। तो 500 ज्यादा बता देबे, 250-300 रुपये वाली धोती है। का भौजी, राखी के समय चलता, मान ला राखी बीत गया तो का हुआ? हाँ, तो त्योहार चला गया तो जान ला बिजनेसो कम हुई जाते फिर मनई के। कम ना हो तो एकर रेट फिक्स है है। कुछ कम करत हो तो बताओ भाई, खरीदवाए दी, बाकी तो ना हमरे समझ में आए। तो चला 1000 लाग जी। ना, 1000 लाए ना बा। देखा, 800 से कम ना लागे अब फिर। ना, ई 800 के ना, 500 कहत रहे, 500 के देत हो, दे दिया, नहीं तो फिर जा। यार, इतना महंगा काहे बेचत हा? ना तो है ना हमारे। हाँ। 600। अब ऐसे कम ना होए, हम चला जा बटोर के लेके। बटोर ले भैया, बटोर। हाँ, बिल्कुल ले। ले जा भाई। इनका बेचे के मनई ना बा, और एक एक फेरी वाले आवत हैं ना, जेकर मन रहत बेचे के आराम से बेचत हैं, ठीक ठाक दाम पे देत हैं। लेकिन हमें अब ऐसे ज्यादा सस्ता ना कर दे पाऊबे, घाटा लाग जे। सड़िया हमका ज्यादा सस्ती देता है, हाँ, थोड़ा और सस्ता कर देना, ज्यादा कबे। ए भैया। हाँ। चला यार, जो नाटे। 150 रुपए के बाद में दे दे, 550 के दे दे, साढ़े। देखा भैया, 1200 से यार डायरेक्ट 600 पूरा कम करे ही। अब ऐसे कम ना करावा यार, 50 रुपये भी ना, अब इस गरीब हो गया है तू। अरे तो यार, गरीब ना ही तो का करी, लुटाए दी हम। 50 रुपये की बात की, हम और कमाए थे भैया कुछ। देख ले, हमन 1500 छपा है तो ओका 1200 बताए है। अरे छपस ना है मतलब। नेट वाली है, सब इनके ऊपर अच्छा लागे यार। हाँ, वही बिना तो यार पसंद करे है। एक काम कर ले। ले ले। लाई ले। चला ठीक है। और चाहे देख ले का, तहीं रुका, दिखाई देते ये हमें कहर के। देखा, मान ले ऐसे ओढ़बू, कितना नीक लागत ये भौजी। अरे राम रे। ए, नजर ना लगा, ना मारा भाई, कंटा पे कंटा मारा, बता देता ही। मेहरारू के हमरे नजर लगाऊ जाता हो। नजर ना लगे, कितना कातिलाना लागत है भौजी। हट, दिया दो तड़ाका। भैया, 600। हमें खुला ले होत तो 550 दी थी। शांत रहा तू, ले। रुका भैया, तहीं से दोहर दी तो। अरे नवो दोहरबे तबो चले हो। सड़िया लेकिन है ठीक ठाक ही है। ठीक है, तबे तो लाग बेचत ही। ऐसे लागत है चोराए के लेके आए रहा। वह मऊ पूछे जात रहे, चोरी के माल तो न बाटे यार, इतना सस्ता दई के जाता है। चोरी के माल हो तो वहीं मुंह खोल के ऐसे तर खुले आम टारित लेके बेचित। हाँ, इहो सही आटे। मैं हम करिखा उरिखा लगाए होत। करिखा ना, मास्क वास्क तो लगाए न होइत। ले। ले, पैसा ले। अरे पूरा है गिने हो। ले। चलो ठीक। फिर कब आउबे भैया? अरे अबे यार खिलेत या फिर के जुगाड़ लगाए रहत या। त्योहार, त्योहार पे अब आवत रहब। चलो ठीक है। हाँ, और चाहिए का? अरे नाही यार, लइके तू जा, जा तू आपे काम करा। ले, ले जा अंदर और एकदम गौआ भैंसे के जात रहे कोट डाले। ये साड़ी ले लो, साड़ी। का बाबू, हाथ मोच खाई गया है का? मोच ना खाए है, तोसी ज्यादा राखी अबकी हमरे बान्हा गा है। ज्यादा ना, ई सब बात है, हमार ज्यादा बात देख ले। कहाँ ज्यादा बात, तोसी और नीक नीक है, कितना देखा था? नीक नीक कमारा गोली, ता ये चौरा है, जेकरा खिया राखी ना बनाओ के, उ दुआरे लबलबा के पहुंच जाबू। हमरे बुआ राखी बांध दे, दीदी राखी बांध दे। ऐसे तू करत होबे समझे, हम तो राखी मान ले बनाव जाई, तू तो दूसरे घरे जाके मिठाई लखत रहत है कि अंडा ही दे काटे। ज्यादा न बोले, बता देते, दिमाग अब ना खराब करा। और देख ले, हमार ई वाली ना, हमरे बुआ बाने है, बहुत महंगी राखी है, 50 रुपये के एक के। हाँ। हाँ। ये हमारे 100-100 के हैं सब। अरे, अब फेंक दे तू, हैं? लंबी लंबी बात करता है। फेंके ए साड़ी वाले, साड़ी ले लो। ए भैया। हाँ भैया। साड़ी बेचता है? हाँ भैया। तोहका का दिखाता है, मछरी मारे जाता है? अरे पूछा थे, मतलब साड़ी नहीं का और कुछ है, पैंटो बुशर्ट के कपड़ा है? अरे बीच में रखे दे, माटी लाग जाई। हाँ, ला देख ले भैया। कै पैसा का है? भैया, ई सब हाँ, 2-2 हजार के है। 2000 का? हाँ। वो यार बहुत महंग देत है। ये है ना, तोरे सबके लायक। भाई, अरे, हमरे सबके लायक का मतलब? ए यार, ये साड़ी पहनी है? अरे, हमार मतलब बाटे वो तोरे मेहरारू के लायक के यार। हाँ, तो इसका ना। ज्यादा ना बोला कर, बता देते ही तोहका। कहेन तोहरे लाए है यार, तू कहा तो ही। देखा था यही सब 800 के। अच्छा, अच्छा। ये बहुत हल्की है यार। अरे यार, पहिनी तो यार सही लागे यार, समझत ना है अबे तू। मेहरारू वाली शौक तू सबका जाना। या देखा था? ये 800 का है? हाँ। कितने के देबे, कुछ कम करा ना। 700 के ले ले। ना है, और कुछ कम करा यार। कहो, ई कितने का है भाई? ये है 1500 के। का यार, अबे हमका 2000 बताए, इनका 1500 बताए दे है। नहीं, हाँ, वो 2000 का, ये बाकी और है यार, ये है 1500 के। अच्छा। हाँ। तो एका का करे दिखावता है ना, हटावा यार, आँखी के सामने से हमरे। 200 के पड़े? 200 के ना पड़े भैया। अरे पड़त हो दे ना भाई, जाए और का बताई, पड़े कि ना है? 400 के होए। 400 ना बा, हमरे जेबी में भाई बा 300 रुपये बा, अगर पड़त हो तो कहा दे। देखा भैया, 400 से खाले ना देब, हमका दे दे, हम चला जाब लौट, मंजूर है। 300 दे दे यार, ना, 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 दे दे, झारा ले ले तू जेबी में देखा, 300 का लमा पाए तो ले ले है। यार, ये जमत गया यार, सड़िया पर जो ना बहुत महंग देता। भैया, ले खोले, टाइम पास ना करा, समझा? और का मन धरा ना, साइड से खसकाए देबा तो। तोहका चोर लागत है का बे? बेचे का है तोहका ये गाँव की नहीं? भैया देखा, चोर का हो, शकल ना बता देत कि वो चोर आटे। तू ज्यादा बोलता है भाई, एको साड़ी ओड़ी न लेब हम सब, बता देता ही। भैया, अच्छा, ले ले। केना 300 पड़े? दे दे, तोहार बात यह है तो। हाँ। तू लेबे के चली हम आगे? नहीं लेवाइए तो है यार, ले लेन तो हम ले, बताओ ता ना, ये मेहरारू जाए के हमरे बता देंगे, हम तो अपने मेहरारू को ना साड़ी लाए, वो तो लेबे ना अब। ये तोरे मेहरारू वाली लीने आइबे हम। हमरे मेहरारू भी ना? हाँ। अरे ज्यादा ना बोले, बता देता ही ना, तो ठिकाबो ना करी। हमरे मेहरारू भी ना ली। ए भैया, लेवे के ना, जल्दी से ले यार। तो हमरे मेहरारू वाली साड़ी दे। कितने का है? 600 का दे दे। 600 का? हाँ, जल्दी से, जल्दी दे, दे। तो 2000 साड़ी 600 का? अब बीच में बोले जिन, बता देते तो का। 1500 वाली है भैया। जानता है, दिमाग ना खराब करे आप। रुक भैया, देता है। अबे मौका है, लेक होई तो दे दी, तुहिन का एक और। उधार करबे? ले। ना है उधार, 100 रुपया ना भैया। अरे देता ही और। ले। ठीक है भैया। ठीक है? ठीक है। चलते भैया, हैं? चलिए अपने मेहरारू दिखाई। हे, सुनता हा? उठा तनिक तो बताई। अरे पहुड़ाई तबे बताए दे ना। ई बताओ, हमार साड़ी का होई गे सब? हमार साड़ियन का होई गे ई सब? कौन साड़ी? अरे जौन भाई सुबह हम देखावत रहे, लइया अलमारिया में धरे लइया, तू बेच के दारू पी लेहा ना? पागल ये का? अगर हम बेच के दारू पी, त हम यहाँ घरे में रही अंदर? अरे फिर धरे होबे पैसा, हमार सड़िया होए का हो गए फिर? अब हमका का पता, मतलब यह दिन की रह गया है, हमका साड़िया बेचे का है? हे, हे, ये यहाँ बता तो। का भा? हमार साड़ी जानत है? ना, हे साड़ी ना जानित हम। अलमारी में धरे रहे, का होई गे, तुहूँ ना पता है? ना, या नहीं पिए होइए, लइ जाके बेच बाच के। एक तमाचा मारा बस चलिए, वो खा ले, बतावत यहाँ। हमहू के नहीं ऊपर से का बताओ, मैं इतना नीक नीक साड़ी लइ गया, सब बेच डाया तू। अरे पागल है का, तो एकदम काँव, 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 काँव करे रहते हमेशा। केहू के दे दे हो गया फिर गिफ्ट में। उहे करे ना, ये आदत खराब है ना इनका। तू कहाँ रहा सारा दिन, बतावा? हम, हाँ? हम। हाँ। कहाँ रहा? हाँ, बताउते ना। सारा दिन कहाँ रहा, तो आप पता रहा देंगे। तो दोस्त साथे करे घूमे बस वैसे। बस ये घूमबे करा, घरे काम बूत जिन करा कुछ, ठीक है? चलिए, हम साड़ी ओड़ी जानित ना है, हमका ना पता। भैया हेराई के सब? सब हेराई के भैया, हुआँ अलमारिया में धरे रहे, का जनी का होई गए। बताए देना, ठीको न होए, बताए देते। चार साड़ी मिली रही, इतनी नीक नीक साड़ी हमार। ये बतिया अगर हम पूछ ली, मान लो तू अपने दीदी रख दे देवा तो। हाँ, हमरे दीदी कौनो हुआँ चिरई होइ गया, उड़ के चली गई, यहाँ लग चली जाइए, तू बतावत है ऐसे। तो का तोका हम लगत है, हम होइ गया है। ठीक है भौजी, हम आवत है यहाँ तनी देरी में। कहाँ जाता है अब तू? खेते जाते हैं। का करे खेते जाता भाई, कौन काम बा? धान निरावे। धान बाद में निरा, जा पहले भैंसी के पानी पियावा। ठीक है। बताए दा का होइगी सड़िया? ए, पगलेंडी, जब कहा दे नाही जाने तो तू कहा साड़ी, हम का करब साड़ी? अब इतना हम भुलक्कड़ त ना है ना, कतहूँ धर गंवाए दे, क्यों गया है ही, का होइगी फिर बतावा, अलमारिया में तो ही धरे रहे। हम तो सारा दिन ही घरे रहे, अंडा दे पड़ा है, बतावा क्या साड़ी तो कहाँ क्या ले चला जाए। अगर पता लाग कंचित लइ गया है तू ना, तो खैर नान तोहरे का जान ले। खैर नान तोहरे लगाओ ना, ना जा। मतलब तोहका मजाक सूझत है, हाँ, साड़ी हेरा गया चाचा, तोहका मजाक सूझत है, हैं? बस ऐसे धरवैये रहा था, धरे हो, अंते का तो दिमाग काम करत ना हो, खुशी तुम्हारा। हम कुल हेरी डारे यही। चला हटा, कुल है यहाँ। जा तो हेरा अगर ना मिले ना, तो कम बताई देखा।